इलाज। ये जादू क्यों नहीं काम कर रहा है? हमार भी बियाह नाहीं भाई, मरमराई जावे का आई भैया। बालवीर! अबे भोसड़ी के, बालवीर ठोक देगा। अरे बच्चे बनो अच्छे, बताओ किस लिए बुलाए हो बालवीर को? आज 5 दिन हो गया है, हम लिए नहीं हैं। क्या नहीं लिए हो? अरे मतलब पिए नहीं हैं, आज 5 दिन हो गया। पिए नहीं हो? क्या नहीं पिए हो? पहले वादा करो, दियोगे तब बताऊंगा। अबे क्या दिएंगे? पहले वादा करो, देबो कि ना देबो? अरे बतइबो का चाही? नाही, पहले वादा करो। अच्छा चलो वादा करेन, बताओ। पक्का वादा करो? हाँ, वादा करेन। पक्का? हाँ। हमें चाही पाँच बोतल दारू। ई सब हम नाहीं देत है। ई दुनिया के रक्षा करे के लिए हम पैदा भेन है। ई लड़कन का बिगाड़े के लिए नाहीं पैदा भेन है। दारू बिस्की पिएबे हम? अभी तू करेउ का है? वादा करे हो, अगर ना देबो तो ईंटा से मारा, मूड़ फूट जाई। अच्छा, अच्छा, चल, दीत है, दीत है। हाँ, तो दियो। मैं काम करने जा रहा हूँ बहुत रिक्सी, इसके घर पहुँच जाए पाँच बोतल विस्की। अबे घरा का करे पहुँचाए दिस रे, बप्पा बैठा हुइहैं रे। बालवीर, बालवीर। का बताई यार, हमें बालवीर बेकारे में बन गए नहीं, हगनी मुतनी सब बंद होइगा हमार, पेशाब नाहीं ठीक से करे देत हैं, का बताई। बताओ बच्चा, तुम्हार का फरमाइश है? बालवीर, जात रहेन स्कूल मा पेपर दे, हमार चप्पल टूट गवा है। बस इतनी सी बात? रुको, मैं ठीक करता हूँ। हे रानी परी, शक्ति दे खरी, ये लड़का है लचट, इसका चप्पल जोड़ दे फटाफट। ये जादू क्यों नहीं काम कर रहा है? बालवीर, हमें देर हो रही है। ये जादू क्यों नहीं काम कर रहा है? लगता है कुछ भयंकर परा ने कुछ जादू कर दिया इस पे। कुछ ना कुछ जुगाड़ तो करना पड़ेगा। बच्चे, तुम 1 मिनट रुको, मैं अभी 2 मिनट में आ रहा हूँ। बच्चे, लाओ अपना चप्पल। लो बच्चे, तुम्हारा चप्पल सी गया। Thank you Balveer, thank you. Thank you वैंक यू की कोई बात नहीं, ला 5 रुपया निकाल। बालवीर, बालवीर। अरे यार, सही से तनी भा आराम नाहीं करे देत हैं। चलो, का तकलीफ है, इनहू देख ली। बालवीर, बालवीर। का हुआ बच्चा? अरे, हमें सांप काट रहे हैं। बस इतनी सी बात? हाँ। घबराओ मत, अभी ठीक कर दे रहा हूँ मैं। रानी परी, शक्ति दे खरी, इस बच्चे को काट लिया है सांप, इसका कर दे फटाफट इलाज। ये जादू क्यों नहीं काम कर रहा है? हमार भी बियाह नाहीं भाई, मरमराई जावे का आई भैया। रुको बच्चे, तुम टेंशन मत लो, कहाँ तुम्हारे सांप काटा, मैं ठीक कर दे रहा हूँ। या, या। वाह बे बकलोल, कांटा गड़ा है, सांप ना काटा है। देखी तो। ये देख। अब तनी जीव मा जीव आवा भैया, हम तो जानी सांप काट लेहिस। हेलो गाइस, दिस प्रणाम, दिस नमस्कार। हमारा बालवीर आप सबको कैसा लगा, कमेंट में जरूर बताएं और लाइक करें, सब्सक्राइब करें, बेल आइकन जरूर दबाएं। और हमारे मेहर के बारे में कुछ बताएं।